बोल, बता, कौन तूरिस अम्मा क हड्डी गड्डी? कौन तूरिस? सामने आ, सामने आ, कह देत अबही। आज हम ओकर हड्डी गड्डी तूरब, हड्डी गड्डी नाई, आज ओका हम सीधे आउट कइ देब ई दुनिया से। ई नाते बंदूक लेके खड़ा हन, आउट कइ द्याब। मोटकी भैंसिया रे, या गदहिया, गदहिया बैला रे, हमें लागत है, हमें लागत है, ई कारनामा तोसे भा है, तहीं से भा, हमें लागत बाटइ। शूट कइ दी तोका? अरे नाई झिनकनवा का बप्पा, ई काउ कहत हउ, ई काउ कहत हउ? अपने मोटकी का शूट कइ देबउ? सही में विश्वास करउ, भगवान कसम झिनकनवा का बप्पा, भगवान कसम, ई घटना हमसे नाई घटा है, ई घटना हमसे नाई घटा है झिनकनवा का बप्पा हो, हम्मे ना शूट करेउ दादा। तब कैसे घटा है बोल, कैसे घटा है तब ई घटना? कैसे हमरे अम्मा का हड्डी गड्डी टूटा? हमें जवाब देते, कैसे टूटा बूढ़ बुजुर्ग आदमी का? आदमी नाई हो बड़े जने, औरत, औरत हुए बूढ़ा। हाँ, हाँ, उहै रे घुघटारी उहै। कैसे हमरे अम्मा क हड्डी गड्डी टूटा? बता, तोरे कुछ जवाब दे। ई नाते तोरे के सट्टी से खड़ा हन। अच्छा, जैसे चीता करबे तैसे शूट कइ देब तुरंत। ए झिनकनवा का बप्पा, हम बताइत है, हमरा ऊपर विश्वास कइयो तू। अम्मा बलाइन हम्मे गोहराई गई, या मोटकी पतोहिया, या मोटकी पतोहिया, तनी हमार गोड़वा वोड़वा सार दे, पिठिया उठिया सार दे। तो हम सारेन तो अम्मा का बहुत नीक लाग, बहुत ही नीक लाग, हमरे ऊपर खुश होइ गई एकदम। ओकरे बाद में ललकी दखिनाही का बलाइन कि उनसे ला तनी कचुरुआ ली, तो हम तो उतर के चले गए। तो एनरे दूनो मिली काढ़िनी, तो एनरे दूनो मिली तूरिनी। ई जान लिया झिनकनवा का बप्पा, एनरे दूनो मिली हुए अम्मा का हड्डी गड्डी तूरे वाली। ई का कहत हू बड़की जीजी? ए नाई हो बड़े जने, ई अपराध हमरन से नाई भा है। हमरे अम्मा का हड्डी गड्डी नाई तूरा गा है। ई बड़की जीजी, भैंसिया झूठ बोला थी। हाँ? का भैंस बोले रे, घुघटारी भतार काटी, का भैंस बोले? का रे मोटकी, का, काहे हमें झूठ फूट लगावत है? हमें ललका जीजी का है, अपने तूरे है, हमें लगावत है ते? हमें मरवावा चाहत है, हमरे लड़कन का अनाथ करा चाहत है ते? तही तूरे है रे भैंसिया, हथिया तही तूरे है अम्मा क हड्डी गड्डी। ए बड़की जीजी, हम बोलते नाई, पर बोलक परत है। अपने सलोनिया के नाते हमें बोलक परत है, अपन जबान खोलक परत बाटइ। बड़की जीजी हो, हमरा इतना कोमल कोमल ही हमरे से कबो टूटी नाई सकत बाटइ। जानू कि नाई? सिर्फ तू ही गढ़ू बाटी हमरे खानदाने में, तू ही से अम्मा का हड्डी गड्डी टूटा बाटइ, और कहूँ से नाई टूटा बाटइ। ई तो जान लियो बड़की जीजी, ई मान लियो कि तू ही से टूटा है। हमन का ना बचाओ ये में, हमन का ना मरवाओ गरवाओ, जानियो? नहीं बड़े जने पर शूट करिए बिना सोचे समझे, हमन के शूट कर दिए, हमरे लड़कन का अनाथ कर दिए। ठीक बाय, जब तारा दोनों जनी ये चाहती हो ना कि हमें हमार बनवारी शूट कर दिए, तो ठीक है, या बनवारी जी, शूट कर दिया अपने मोटकी के, शूट कर दिया, या सीना ताने हम खड़ी बाटन। हाँ? मारो, मारो हमें। हमार हित मित्र भी चाहत हन कि हम ना जी, तो ठीक है। हे यमराज, आओ, हमें उठा ले जाओ, ई लागे। आओ, उठा ले जाओ। लेकिन एतना याद रखो ललका दखिनहा, ऐसन मित्र कबो पइबू नाई हमरे यस। ई जान लियो तोहरे दूनो जनी। जान लियो। जानत ही हम सिर्फ मोटा भर हन, लेकिन अंदर से एकदम खोखली हन, खोखली। तोहरा सब समझे बूझे वाली हइयो नाई हो। सिर्फ हमार दहिया भर दिया खाते हो कि मुआठी मुआठी चढ़ के तूर दीस। हमरे अंदर तनका जांगर नाई है, तनका जांगर नाई है। हम एकदम हल्की हन, हल्की पताई यार। हमसे नाई टूटा है बूढ़ा का हड्डी, हमसे नाई टूटा है। लेकिन कौनो बात नाई है, तोहरा सबके सजा हम भोग लियब, हम भुगत लियब। हमें शूट कर दिया हो। ए बनवारी जी, हमें शूट कर दियो, हम सबका सजा भुगते के तैयार हन, शूट कर दियो हमें। अरे भैया, हम तो यह कहब कि एमे केहू गलती नाई बाटे, ई सिर्फ बड़की भौजी का कारनामा हुआ, सिर्फ बड़की भौजी का। सही कहा थी दीदी, या भैया, सही कहा थी। हमरे अम्मा के ई दशा करे वाली सिर्फ बड़की भौजी हुए। विश्वास करो हमार, ई गुठला झूठ नाई बोली है, विश्वास करो। बड़की भौजी के अलावा केहू नाई कह सकत है। हाँ, तो कही तो बाटे कि शूट कर जाओ। आओ यमराज, आओ, आओ, तोहर मोटकी तैनात ही जाए कत्ती तोहरे साथे। आओ, आओ, जल्दी से हमें ले चलो, ले चलो, यहाँ मैं दुनिया में नहीं जिए भाई अब। अरे बड़की जीजी, तू का कहा थी, का कहा थी बड़की जीजी? जब तू नाई तूरी, हमरे नाई तूरन, तो यानी कि बुआ लोग तूर दी। या कोकटारा, ई का कहा थी? हमरे काहे तूर देब अपने भौजी का हड्डी गड्डी? हाँ, मने हमरे भौजी का अपने आन भला सोचा जाए, हमरे सोचा जाए कि हमार भौजी या दुनिया में ना जिए, और तो हमरे चाहा जाए हमार भौजी 100 साल से ऊपर जिए, हमरे ऐसा आई जाए, हमार भौजी आना पठावे। मने तहरे से करे भौजी के रहे बहुत कुछ बाटै, हमरे भौजी बहुत मोहाइत बाटै, ऐसन हमरे कुछ नाहीं किहन भौजी के साथे अपने। हाँ भौजी, हमरन के ऊपर विश्वासवा नाहीं हुआ त भौजी से पूछ लिया। भौजी बतौतिउ काहे नाहीं कैसे टूटा बाटै, बतौतिउ काहे नाहीं? बताइ दिया भौजी, ऐसन ना करो, बताइ दिया। नाहीं त आज हमार भतीजवा बहुत गुस्सान बाटै, आज हमरन के ऊपर शूट कइ दी ई बंदूकवा से। हाँ, बूढ़ा, तो काहे नाहीं? का बतावे अम्मा, का बोले और कैसे बोले भौजी लोग? डैनिया, भतार काटौ लोग, कैसे बोले अम्मा? जब तोहरे सब कचरत रहिउ अम्मा का, जब कचरत रहिउ, कानत रहिउ अपने हाथी अस पैर से, तब अम्मा जिभिया दतवा तरा पड़ गए, अम्मा जिभिया कटि गा खच्च से। अम्मा बोली नाहीं पावत ही, त कैसे बताइ दिया? तब बताओ, भैया तोहरे सबसे कबुलवावत है बंदूक लइके। नहीं अम्मा बताइ दिया होती त एक्के लाइन कुल काम तमाम होइ जात। तुरंत जनतिन, तुरंत शूट कइ दियातिन। कौन तब फायदा रहत कबुलवाए? बड़ी आयु, हमरे अम्मा के दशा करे वाली, दरिदरिनियो लोग। ना रुआ रे गुठली बहिनी, ना रुआओ। त बिल्कुल परेशान ना हो, रुआओ गाओ ना। हम अम्मा के मुजरिम कतौ छोड़ब नाई, ई ते जान ले, छोड़ब नाई। जे भी अम्मा का ऐसन दशा करिसि, बूढ़ बुजुर्ग आदमी का। आदमी नाई है बड़े जने, औरत। आ त शूट कइ दी ही लागे, बहुत पिटिर पिटिर बोलत ही, ई घुघटारी भतार काटी, ई लागे का शूट कइ दी त पहले त यह जाई दुनिया से, ऑन the spot. नहीं है बड़े जने, रुक जाओ, रुक जाओ दादा। मने कैसा हिम्मत पड़ा, कैसा हिम्मत पड़ा हमरे अम्मा का ई दशा करे का? बूढ़ बुजुर्ग के साथ ई दशा होइ गया दादा, उनका गोड़ टूट गए, कमर टूट गए, माथा फूट गए, जीभ कट गए। कैसा ई हालत करियो हमरे अम्मा का, कैसे करियो? हम तोहरे सबका तो छोड़ब नाई। का बनवारी भैया, हमसे और दीदी से ही गलती नाई भा है। हमरन का बकस दियो, बकस दियो हमरन का। बकस नाई रे पवरवा, बक्स, बक्स दियो का। हाँ, वे दीदी। जानित है बुआ, तोहरन से ही गलती हुई नाई सकत है, तोहरन से बिल्कुल नाई भा है, लेकिन का करी, मजबूर हन। ई नाते तोहरे दोनों जनी के खड़ा करे हन, नहीं खड़ा नाई करते न्या। हम जानित बा, हमें विश्वास बा तोहरे दोनों जनी पे, लेकिन ई तीनों पे हमें विश्वास नाई बाटे, ई तीनों पे एक रत्ती क विश्वास नाई बाटे। लेकिन का करी बुआ, गलतियां तोहरो सब करे रही हूँ, उही से खड़ा करे हन। नहीं नन कहिए कि बुआ चढ़ी रही, बुआ चढ़ी रही, बुआ से टूटा हुई, ई से हम फरियाइत है, या तोहरे सबके खड़ा कई का फरियाइत है कि तूरिस किया हमरे अम्मा का, ई हालत करिस किया है। कैसे पता लगाई, आखिर कैसे जहरुआई कि अम्मा का ई हालतिया करिस किया है? ए भैया, हमार मानो तो एक आइडिया बाटै। कौन आइडिया रे चंपा बहिनी? हम तो कही तो तौले वाला मशीन ले आओ, अब दूध का दूध और पानी का पानी हो जाई, जो सबसे ज्यादा गड़ू रही, उहे उहे मेन मुजरिम। ले आओ तौले वाली मशीनिया, जौने से धनवा ना तौल जात बाटै। मानो हमार बात भैया, वही से पता कर पाइबो, नहीं पता तो नहीं कर पाइबो। कुल झूठी निन भतार काटिन झूठी, कौनो नहीं आगे आई है कि हाँ हम ई कर्मवा करे हन। ले आओ उहे कटवा, तौलो, के गड़ू हुआ सबसे, जे सबसे गड़ू हुई, उहे मेन मुजरिम हुआ है। अरे वाह रे चंपा बहिनी, का दिमाग लगाए, बहुत सही बात कहे है। हम जाइत अभी फौरन लइके आइत है। ए धवारा पवारा बुआ, रोओ ना, अच्छा नाई लागत है हमें, बिल्कुल ना रोओ। आओ तोहरे दोनों जनी, एक सथवे लदी रही हूँ ना, तो आओ, खड़ी होई कटवा पे। अबे दूध का दूध, पानी का पानी हो जाई। अबे तोहरे दोनों जनी साइडिया जाबो। हम जानित है ई कारनामा तोहरे दोनों जनी नाई की ही। आओ। हाँ, ठीक है भैया। 40 दूना 80 किलो। का बे भैया, हमरे हुई? उतरा दोनों जनी बुआ। ठीक बा भैया। आ ललकी दखिनही, आ तोरे, आ दूना मिलिन। ठीक है बड़े जने। 45 दूना 90 किलो। उतरा दूना जनी अब। मटकी भैंसिया रे, अब कितना आओ। ठीक है झिनकनवा का बापा। हैं? 2 कुंटल 10 किलो या मारी मैया। का बे झिनकनवा का बापा? देखो, हम नाई हुई, जान गए ना, अब दूध का दूध, पानी का पानी होई गए। ई नाते चौक गए ना, हम जानित है। उतर जाई अब झिनकनवा का बापा। उतर ना ते मोटकी, अब यहीं से ऑन the spot जा, यमराज का बुलावत रहे ना, तो जा यहाँ से। तही हो, तही हो अम्मा का मुजरिम, तही हो। का कहत है झिनकनवा का बापा? अरे मोटकी सही कहित है, सब 80 किलो है, 90 किलो है, अ ते अकेले, अकेले रे मोटकी 2 कुंटल 10 किलो के है। तही अम्मा के तूरे है हड्डी कट्टी पहले, सर्वप्रथम तही तूरे है। अब हम तका तूर दीत है, रुक जाता। अरे नाहीं है झिनकनवा का बापा, ये अनर्थ ना करो दादा, ना मारे।